अरे हमार कहत ही बेरनिया उरनिया परे कि ना परे? अबे सुनात नाही ना? बेरनिया पड़े कि नाही? कब पड़े? अरे भइया, बहुत जोर घाम होत है। दादा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अउर बेटवा ठीक है? दादा सब बढ़िया हमार। का होत बेटवा? हम निहुरा डाइट पुरवा। ई कौन पुरवा है? ई कौन पुरवा? निहुरा डाइट पुरवा। अच्छा, अच्छा, चला ठीक है, बैठा, बैठा। नहीं, ठीक है दादा, ठीक है। कैसे आया है? हमरे यहाँ नौता बाटे, तोरो तोरे बेटौना कटे। देखा, एक्के जने पहुँचब, जाए हम जाए बेटौना। बेटौना हमार बहुत हरामी आए। नाहीं, फिर अपने बेटौना भेजा, तू ना आया। हम ना हुए? नाहीं तो बेइज्जती करा देबा। काहे को? आई। ओए बेटौना जाए, ठीक है? ठीक है, जाती हैं। जा, जा, जा। हाँ। हे, हे, सुन, सुन, सुन। हाँ, दा। हाँ। यहाँ, ई नेउतवा काहे के दे यहाँ? टाप मारे पूरा गौना 50.555555। अरे राम राम। पूरा गौना टाप मारे, जिलवा ना बचा बस। अरे हमरे बेटौनो कुछ पढ़ाई लिखाई दिया करा, सार गुह गोड़े लायक है उ। गोड़ते ना कि हमें बने का आईएएस ऑफिसर। अच्छा ई बतावा। बोला। नतियो अतियो होइगा? अरे दादा, फिर बतवा दे दे। थोड़ा बियाहवा हुई जाए। अबे बियाहवा ना भा? कहाँ अब, अबे पढ़ते तो दादा, दादा। कैसे नतियो होई जाए रे? तो बियाहवा करवा दे तो होई जाए। अच्छा, मतलब पढ़बा लिखबा ना? का होए, पढ़ लिख के ऐसे बन जाबा, ऐसन पेपरवा दई के। मतलब पढ़े लिखे का होए, हर जोते बियाह होए, उहे करवा। और का? बेइज्जती करवा दे। अच्छा ठीक है, जा। ठीक है। जा, जा, प्रणाम दादा, प्रणाम। जा, खुश रह, खुश रह। दादा, बलमा कितना पिलाएं? तू रहा हाई स्कूल में का? और का? उ तो सार हमसे बतउबे नहीं भा। तू जा पूछा जहाँ तक ना। हाँ। गवा फेल हऊ। तबे तो हम बताई सार, उ बताइस नाहीं हमसे कि अब का करता है, रिजल्ट होए नहीं आवा है। तू जा पूछा, हम जाते अबे देखा ना उठा, सबका पार्टी दे दी पूरा गौना। अच्छा ठीक है, जा। जा। कहूँ मिले बलमक तो भेज दे, तो कह दे तोहार बाबू रसगुल्ला मंगाए हैं। तो खवा दे। अरे, अरे, तू जा। जा। ओकर बलवा पकड़े के ताई कहत ही। जा, जा। तो सार बताई ना, लागत है पास है, फेल है, पता ही नहीं ना। हमें लागत फेल है हुए सार, तबे भाग आए मुँह। जानता है आज बाबू बढ़िया गोड़वे टूट गए। का बताई। बहुत एक ही सार कहाँ बा बलमुआ? या, हमार धोतिया खुल जाती है। रुका, एका पकड़ ली। आयो रे माँ। सार बहुत हरामी है, हेराई जात, पता ही नहीं लागत। पढ़े लिखे के ताई सार पैसा लिए खोए सबसे आगे रहे। बाबू, हमका 200 रुपया चाही, हम गोहूँ बेच बेच ओका पैसा दे। चली देखी बताई कहाँ बा। का बताई, गाय भैंस मरत यहाँ पानी पिए नहीं पावत यहाँ। दादा। हाँ भैया। का सार तू पानी वानी भरता था, बेटौना कहाँ गा? अरे बलमुआ सार हरामी या गायब है कहूँ। ओए। हाँ। ए, जा गो है लैट्रिन के तरफ पहुड़ा है। कहाँ? वो उनके छटपुर दादा के घरवा। पानी उठा दो, पानी उठाओ बाल्टी तो। चल तो, चल, चल बताइए उनका। चल, चल तो। सार इतना हरामी है, कोनो काम करत ना। हाँ? हाँ। सबके रिजल्ट आवा है, तोहरे बेटौना ना आवा है रिजल्ट। अरे उ सार बतउबे नहीं बा, रिजल्ट आवा है नहीं। अब हम लंगड़ा धुंगड़ा आदमी कहाँ हेरी सारे, बहुत हरामी है। चला हम तो हो। आ गए ना, तू हेरे ना पहुँचा। अरे का बताई, आज ओकर जोन जोन लाठी मारब ना, हग हग मारे। देखा। अबे तनी जोर से बोल, कम सुनात है। यही लैट्रिन के लगा सोवत रहे ना भाई। हाँ, तो ये बतावा ना। रुक, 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 रुक। हाँ। या सोवत है, या सोवत है। कहाँ तो है नहीं सोवत है। धीरे से बोल। आओ। ला, ला, पनिया ला। No, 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 no. बाबू, अरे यार, कहाँ? बाबू के अब चप्पल और जूता लात बरसे। अरे यार, तो तू जरूर यह पनिया लात बाहर के भीज गई ना हम। तो एक समय आए। तो हमारे हम सतवें आसमान में रही ना आज हमारे। अरे यार, बाबू देखे बाबू, अरे राते बाबू। ससुर, एक्के आसमान हो, तू कहाँ सतवें आसमान में पहुँच गए? अरे बाबू, तू तो कहा था सातवें आसमान में देखे चाही, तू ब्लैक पॉइंट है, अरे, हाँ। रिजल्टवा का भा? रिजल्टवा? हाँ। रिजल्टवा में कहाँ हुआ बाबू? तब कब आए? रिजल्टवा के उबे ना करे। मौसी हमार कहे हैं। अरे बाबू रे। अरे बाबू। ओके आवा रहा है। के का है? अरे ओके का नौना है? दीपुआ का? निहुरा डाइक पुरवा के लौंडवा आवा रहा। हाँ। ओके 50.555 परसेंट आवा है, टॉप करे यहाँ गाँव भरे में। अरे बाबू रे बाबू। का रिजल्ट नहीं आवा है? हमार गुरुजी कहे बे, तुम्हारे रिजल्ट अबकी ना आए, अबकी साल, अगले साल आए। अरे, हाँ? कौन गुरुजी तुमका पढ़ाए, कौन गुरुजी का गलत गलत? अरे बाबू, देखे बाबू। यहीं सोवत है तो पढ़े जात है। बाबू, तू भेज दे, वो गलती काम के है यहाँ। अरे लंगड़ा धुंगड़ा आदमी गोरू पानी पिया है, हाँ? पहले तो ना पियन बाबू आज। काहे का? बाबू, आज हम बहुत टेंशन में ही, जानता है। काहे? जो गुरुजी हमार कहे रिजल्टवा आए एक साल बाद। अरे बाबू। अरे झूठ बोलता है ना? नहीं बाबू। सही से बताओ। का बताई? सही से बताओ, रिजल्ट आवा कि नहीं आवा है? सही से बताओ। बाबू, हाँ, रिजल्ट आवा है। अरे काहे झूठ बोलता है? तो काहे झूठ बोलती है? पास आ फेल? बाबू। हाँ। ना पास है रे, फेल, बिचवा में ही। अरे गुरौधा है का रे? अरे नहीं बाबू। हाँ, बिचवा ले तो गुरौधा रहा थे। अरे जो ना वो, जो ना क्लासरूम रही ना? हाँ। हमार गुरुजी कहे कि तू यहीं रहा। काहे कहीं? बाबू, तुहिन तो कहा था कि जो ना है, नींव मजबूत करा, पहले नींव मजबूत करा। अबे नींव घरे के मजबूत करी जात है, पढ़ाई के ना है। अरे बाबू, तो एक दाईं फेल भाई, अब दूसरी दाईं भाई, एक दाईं और फेल हो, तो ओकरे बाद नींव मजबूत हो जाए। तब तक सारे खेतों बेचे के पड़ जाए रे। अरे बाबू, तू अभी कबो बताया, खाते बाबू, चल, चला जा, हम बाद में हुए। अरे बाबू। बाद में का होगा, बाद में एक काम कर। का करी? कोनो काम वाम करबी ना, चल, चल, बाल्टी उठा, बाल्टी उठा, बाल्टी उठा, नहीं सारे बाबू, बस गरमाना का कहता है? अरे बाबू, चलते, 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 चलते बाबू। चल, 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 पानी पिया। अब भाई, कहते मेरे। अरे राम हो, चल। अरे राम हो, अरे, अरे राम कहता है। चल। भाई, बाल्टी से मारा पड़ता भाई, तुका भाई। अरे बाबू, अरे बाबू, अरे, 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 अरे बाबू, अरे बाबू, बाबू, राजा, बाल्टी मरवा। बाबू, यार, तो फिर भाई, अरे बाबू। चल, चल, पानी पियाओ भैंसी का। पानी पियाओ, पानी पियाओ। चल। ये तो कर बताओ भाई, मैं फिर ये बात है, तुम फट, अरे, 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 बाबू, अरे बाबू, कहते रह गया। अब पियो, पियो भाई, पियो बाबू, अरे, चल, पानी बाबू कहता है। चल, फिर जल्दी चल, जल्दी चल। अरे, चल, जल्दी चल। मरवा तू, तू मरवा कहता है, तू मरवा कहता है, मरवा तू। अरे, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। ये भी नहीं पानी। यो को पानी। चल, फिर जल्दी चल। चल बे, पानी चल। का ओकर नाम बता, जो नाम रहा, निहुरा डाइक पुरौना से? हाँ। का नाम रहा? नाम ना बताई, खाली के निहुरा डाइक पुरौना, नौतो दे है आए। नौता? हाँ। बाबू, हम जाई कच्चा वाली नौतवा का? अरे बाबू। जाऊ। चल भैंसी पानी पियाओ। सरऊ फेल होई गा है। इतनी मेहनत से गोहूँ बेच के, धान बेच के इनका पढ़ाइन, कहा था बाबू रिजल्ट अगली साल आए। ससुरऊ नहीं कि हम इनका झूठ बोलता है, बाप बापे होत है। कितना बेटवा चालाक हुए। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। अगर हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लग रही हो तो प्लीज़ बलमा देहाती कॉमेडी चैनल को लाइक और सब्सक्राइब करें, साथ में हमारी वीडियो को शेयर करें। और सबसे ज़रूरी बात यह है कि आपको वीडियो हमारी कैसी लग रही है, कमेंट करके ज़रूर बताएं। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।